छुटके देवरा से लागल दिल हमार बा, बड़ा मजेदार बा ना, बड़ा मजेदार हो, बड़ा मजेदार बा। छुटके देवरा से, हो छुटके देवरा से, हो छुटके देवरा से लागल दिल हमार बा, बड़ा मजेदार बा ना। देवरा गइले बाजार, लाए छेना दुई चार, लाए छेना दुई चार। हो देवरा गइले बाजार, लाए छेना दुई चार, कहइँ खाइ ले, हो कहइँ खा ले ओ भाभी रसदार बाय, बड़ा मजेदार बाय ना। हो कहइँ खा लियो भाभी रसदार बाय, बड़ा मजेदार बाय ना। हो छोटके देवरा से, हो छोटके देवरा से लागल दिल हमार बाय, बड़ा मजेदार बाय ना। हो देवरा गइले बाजार, लाए चूड़िया दुई चार, लाए चूड़िया दुई चार। कहइँ भाभी पहिरा चूड़िया खनकदार बाय, बड़ा मजेदार बाय ना। ओ हमरे देवरा से, ओ हमरे देवरा से लागल दिल हमार बाय, बड़ा मजेदार बाय ना। कैसे भैया बाबू बहिनी होरे, आप सब लोग ठीक हो? हम सब ठीक हन भैया होरे। बहिनी होरे, अबहिने लायन दूध, हाँ, भैंसीवा के दुहि के, अब वहाँ खुआवा जा रही था। हाँ बहिनी, पंचमी नंगचियाए रही गुड़िया, त बनाए बनाए खुआवा रख ले, अपन थोड़ा बन जाई पेड़ा, थोड़ा अपन जौन है गोझिया ओझियन में यहाँ अपन परी जाई। अब अतने जनगर में बहिनी निखालिस खुआवक त बनाए नहीं पाई थे। थोड़ा सूजी ऊजी डारी के, थोड़ा गरी मेवा डारी के, थोड़ा बढ़ाए लई थे मटेरियल। अ नहीं खाली खुआवा में बहिनी भैया कहाँ पूरा परी, हमार बहुत जनगर परिवार है। ए बड़कई जीजी, ए बड़कई जीजी, दुआरी अमरूद बिकाए हैं बड़कई जीजी हो। ए लइ लिए चलते तनी, बड़ा खाए के मन बड़कई जीजी, लइ लिए चले तनी खावा जाए। अमरूद बिकाए हैं, चलो लइ लिए चले, बुढ़िया से कह दिए पैसा दे दिए। अरे बड़कई जीजी, हम कह के देख ली ना, बूढ़ा पैसा नहीं दे रही, कहती जइके लगे हुए लइ लिए जाए। मनिया बुढ़िया कहई जावे, मने काम धंधा करी, मने खवावे पियावे, मरी जाता तना कंजूसी नहीं। चला अच्छा चला, चला कुछ तो जुगाड़ करबे करबे नहीं, गेहूं बेच के लइ लीन जाए। चला बड़कई जीजी चला। बहिनी तुम बतायो ना अपनी मौसी से, नहीं तो फिर बरबरइहैं। चला तुमहू खवउबे, गेहूं बेच के चला लइ लो चला। अरे नाही भौजी, हम ना बतउबे, चला मौसी से हम कुछ ना बतउबे, चला। बहिनी देखे रहा हमार करहिया ऐसी चढ़ी है। हाँ देखे रहा थोड़ी देर बहिनी, अमरूद लइके आई था, आपो लोग के खवाई देबे बहिनी हो। लइ लिया भैया ताजे ताजे अमरूद, पाके पाका बढ़िया मीठा मीठा अमरूद। ई गाँव त जैसे कऊ देखाते नहीं, सब सोई साई जाती का बनाए खाए के। चलो एक आध ठई ग्राहक तो दिखाने भला। आ जाओ, आ जाओ बहिनी होरी, बच्ची होरी, बढ़िया मीठी मीठी ताजे ताजे अमरूद लायन है। एक्कौ तुमका कच्चा ना मिली, बढ़िया नीक अमरूद एकदम फ्रेश ताजा ताजा तूरी के लायन अपने पेड़े से। काका लाए तो है, मुदा हमरे पास रुपया एक्कौ नहीं ना। हाँ काका, यहाँ एक बोरिया धान रखे रहे, आई धानन के बदले दे दिए अमरूद, धान लइ लियो, तब तो फिर लइ लिया, नहीं तो फिर कौनो बात नहीं ना, पैसा वैसा तो है नहीं ना हमरे लगे। अरे काहे नहीं बच्ची, हमका तो चाहे चाउर धान आटा गेहूं पिसान कुछ मिले, हमका तो अमरूद बेचे से मतलब। लाव धान दे दिया, अमरूदवा लइ जाओ। अब काका दूनो झउवन के अमरूद दियो, काहे कि एक बोरिया धान दीना है। अब दूनो झउवन के त ना द्याबे बहिनी, एक्के झउवा के तने धान में यहाँ मिली। अगर तुम चाउर लउतू तब फिर यहाँ में जौन है दे देइत दूनो झउवन का, लेकिन तुम धान लाई बहिनी, आधा तो एमा फरहा भूसी निखारी जाई, तो एमा का तने चाउर निखारी है बहिनी, तो एक्के झउवा के द्याबे जौन है अमरूद। अरे काका, दुई झउवा का दियो, हमरे घर में तने जनगर मनई है, अब एक बोरी धान दीना काका, अब दुई झउवा तो द्याबे करो कम से कम। ना दिया काका बड़कई जीजी, तो अपन धान लिया, चलो, चलो बड़कई जीजी, आज बाजार चला जाए, तो वहाँ बाजार से ई धान बेच के लइ लीन जाए, रह दियो, ना दिए दियो, इनका नहीं दिया तब। नहीं तो एक बोरिया धान दियन, एक बोरी धान में यहाँ तो यहाँ चार चार झउवा मिल जाए अमरूद। अरे बच्चा, अमरूदवा महंगी है, चार चार झउवा कहाँ से मिल जाई हैं? काका ज्यादा हमका पंचन का उल्लू ना बना उल्लू, हाँ, जानी कतना महंगी। बाजारे जाइत काका रोज सब्जी लावे तो जानी तना हर चीज का भाव मोल। ला अच्छा काका, हमार धान दे दियो, धान के बोरिया दे दियो, चली, नहीं दिए तो ना दियो, रह दियो। ए नहीं बड़कई जीजी, लइ लियो, हमार बहुत खाए का मन बड़कई जीजी हो। बड़कई जीजी चाहे एक टोकरी दिए लइ लियो। नहीं बड़कई जीजी तुम लिहा ना, एक टोकरी में का होई, एक टोकरी तो बड़कई जीजी अकेले खा जइहैं, तब बची हम पंचे का खाबे। बाप रे बाप, भौजी अतना खाती। लिया अच्छा बच्ची होरी, मनिहा ना तुम पंचे, अब खाए पिए के चीज बताए, तब दिहे दई तो बच्ची बहिनी होरी चाहे घाटे हुए। लियो नाव तो लिया हो, लियो दोनों टोकरी का लई जाओ अमरूद। अब खाए के देखो काका का अमरूद, कहूँ तुमका बजारो में न मिली इतना मीठ अमरूद। हाँ तो लाओ काका, लाओ, लाओ, तुम्हार नाव जरूर लियाबे। आ जय बार अइहे तुम हमरे गाँव में अमरूद बेचे, वतनहे बार लियाबे तुमसे अमरूद। चलो चली तो काका, बहुत बहुत धन्यवाद काका, दई दिहो अमरूद। चलो ठीक है बच्चा, जाओ फिर खाओ जाए। अरे चले रहा बड़कई जीजी, तुम तो जैसे जमी के खड़ी होई गए मूरत की तरह। अरे चली तो का छोटकी, आगे सासू अम्मा खड़ी हैं। का बेच बेच लिहा तुम पंचे, हैं? लोले लाल की नानी होरी, ई धान बेचे गए घर से? को कहिस मने धान बेचे तुमका पंचन का, हैं? काऊ नहीं कहिस अम्मा, बस ई खाए का मन रहा तो बेच लीना तिनी के धान, तुमहू पंचन का खाओबे अम्मा, सबका खाओबे, घर भरे न खातिन लीना अम्मा हो, ई खातिन एक बोरिया धान बेचे का परा। अरे बाप रे बाप, इनके सास तो बड़ी डेंजर हो। देख लिहा दीदी, देख लिहा, तुम बड़ी बड़ाई करते हो हमरे पतोहियन के, इही बित के हाल है हमरी पतोहियन के, सरगई जाती हैं, हमसे पूछे जांचे कौनो मतलब ही नहीं, सासू बैठी, ये अपने आप पुरख्यातन लई लेते, देख लिहा दीदी। अरे चलो का करे का, खाए के मन रहा वही बिचारिन का, त अपन लई लिहिन, लई लिए दियो। काम धंधा दिन भर मेहनत ही करती हैं, खेते बारे हरा चौवा दिन भर लगी रहती, लई लिहिन तो का भवा, लई लिए दियो। छेदाना ई भी तो नहीं जौन है बोला जाता, लई लिए दियो, खाए लिए दियो अपन। आज तो छोड़े देइत मोटका, आज तुम्हारी मौसी कह दिन तुम छोड़े देइत है, आज छोड़े देइत है, लेकिन अगले दिन हम देख लियाब कि बेच रहे कौनो चीज बत्ता घर के, राशन पानी कुछ अनाज, तब भद्दरा उतार लियाब तुम्हारा भद्दरा। हाँ? हे बहिनी, ए छेदनिया बड़ी हरामिन ही। अपनी पतोहन का मतलब खाए पिए का रासु करत है।